ठीक है भैया, चलते हैं फिर घरे, हाँ। दिखात ना ना का, अनहराइ गया का तू? तू हियाँ का करा पिछुअरवा? तू यार पनिया काहे हमरे ऊपर फेंक देहा? यार, भर के पनिया चला गया एक नंबर का यार, यही छेड़िए मुँह धीस बांधे रहे। हेलो, हाँ भैया, अरे का बताए यार, वो छोड़ के चली गया यार। नहीं, नहीं, अब दूसर पटावत है। का बताई, इतना महंगा महंगा शैम्पू लगावत रहे यार, बार खड़ा करत रहे जेल लगाए के यार, कितना खर्चा होइ गया हमारे। आय? नहीं, अरे बरवा वरवा एकदम तगड़ा खड़ा करत रहे, पागल चश्मा उश्मा लगाए रहे, पता ना काहे यार छोड़ के चली गई। अरे हियाँ तक कि देखा था पैंटो बेच दिन यार, चड्ढा आई गई, चड्ढी पहन के घूमत है यार। नहीं, नहीं, ये भाई जेकरे साथे गया फिलहाल उ गंजा है। नहीं यार, ओकरे पास सरकारी नौकरी है। हाँ। हाँ, ठीक है भैया, बाद में बात करें। ठीक है भैया, चलते हैं फिर घरे, हाँ। दिखात ना ना का, अनहराइ गया का तू? तू हियाँ का करा पिछुअरवा? तू यार पनिया काहे हमरे ऊपर फेंक देहा? यार, भर के पनिया चला गया एक नंबर का यार, यही छेड़िए मुँह धीस बांधे रहे। कितना महीना पनिया भर के चला गया यार? चला गया है यार, एक नंबर करे के बताओ तो वही। तू यार पानी में छेड़ में तू हमरे ऊपर फेंक देहा। हमका का पता यार, तू हियाँ का करता? हमारे फोन में बतलाए। तो हियाँ का बतलाता पिछुअरवा? हम जाई जौन करी यार, तोसी का मतलब बा, तू हमरे ऊपर पानी देख के ना फेंक पहुंचा। हम पिछुआरे पानी फेंके आए हैं। हाँ, पिछुआरे पानी फेंके आया। चला, बताई तो का भाई। पानी नहीं देख के फेंका करा, ठीक बा? मार दे की कौन तो। आता है जी, जाओ करा। कौन इतने हम रहब? जल्दी भैंस बेच दे, देखे तू। हमहू चाहिए आधा। एक एक गाहकी सेट करते ही हम एक जल्दी में बेचब। अरे भैंस हमहू लेबै। के आधी भैंस लेबा तू? बेचब जौन आधा पैसा मिले उहे ले रहा शांति से। हम पैसा ना, आधी भैंस लेबै। भैंस के कैसे लेबा? कटवा दे फिर। कटवा के ना, हमका भैंस चाही। काट देबा, मर गए यार ई। हम अपन आधी भैंस बेच देबे, आधी तू ले ले अपन। हम ना जाने कुछ। कैसे आधी लेबे? जैसे ले अपन आधी तू जाना। पहले नहाई धोई खाई होई, घे दिया पानी। हाँ, देखी तो।